हाँ, चली देखी, पैसवा दे देते तो ठीक रहा। छत लदुवावे क बा, कुल बड़ा दिक्कत बाटे। और पाई जाई तो आज छत लदुवाई ली। चली देखी काव कहत है, चली देखी काव कहत है। ए बाबू, जय राम, जय राम। राम, जय राम। कहा भाई? ठीक बाय बाबू। कैसे आयो? आए हैं बाबू ना, जौन बेचे रहे पहले पर्ची अब गन्नवा। अच्छा, अच्छा। तो ओका पता किहन पैसवा आइ गए बा खतवा में। निकाल दे तो हमार गैस बाबू कुछ डूबे जात। अच्छा, ठीक बा, तो हम बिहान जाब बैंकवा पे। हाँ। हाँ, तो निकाल के लाए, बिहान दे दिया। बिहान जाबो? हाँ, पक्का जाब। तो ठीक है भैया, हाँ। बिहान निकाल दियो हमारी। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक। काहे से हमको बहुत बड़ा काम बा। नहीं, ठीक बा भाई, बिहान जाब, निकाल के दे दिया। अच्छा, तो हम चलते हैं। हाँ, हाँ। ये देखी, कहे रहे दे दिया है तो बढ़िया है। का हाल भैया? अरे भैया, ठीक है, कहे बा, कहे रहो बिहान आयो तो निकाल के गए दे। रहन बाबू बैंक ना, हाँ। तो बैंकवा रहा बंद। बंद रहा? हाँ, महीना के तीसरा शनिचर पड़ गए। अच्छा, तो अच्छा। बैंकवा रहा बंद। और बिहान हुआ इतवार। हाँ। सोम के जाब तो पैसवा निकाल के ही तोहार दियब। देखो बाबू, हमार बहुत बड़ा गरज अटका। ना बाबू, हम गए रहन, हाँ। कहे के नाई बा, गए रहन हम। हम वहीं लेकिन बैंकवा रहा बंद, एह नाते नहीं पैसवा निकाला। तो चलो भाई, बंद रहा तो अब कहाँ से निकलबे करे? हाँ, तो समोक हम जाब, निकाल के दियब। समोक का दे देबो? पक्का दे दियब। ठीक है भैया, तब चलते हैं, लेकिन सोम का हम मान के चलते हैं कि नहीं, नहीं, जा बाबू, पैसा निकाले जा। ठीक बा, ठीक। हाँ। क्या बनाए रहत है? का भैया? ए भैया, गए रहो? गए रहन बाबू। हाँ। दुकान का सर्वर वर्वर, दुकान का पास, दुकान का डाउन रहा। नेटवर्क डाउन रहा। हाँ, कहा थे नेटवर्क नाई बा बाबू, पैसवा निकल नाई पाए। हाँ। अब दौड़ दौड़ जाए थे बैंकवा पे, ये कुल बात है। तब देबो कहिया भैया? अब जा भाई, बैंकवा पे निकाल के लाए तबे दे पाए। अब बस तो घरे रुपया धरे नहीं है कि निकाल दे लेकिन दी। वो दिन अस्थाई बताओ, कि दिन आओ, का करे दौड़ावत हो, हमार गरज बाज है। अब वो अस्थाई कैसे बताई, बैंक के बात ही बा, बैंक से निकाल के ला के दिए के बा। नहीं, तू दिए नहीं चाहत हो, कहे का चाहत हो? नहीं, हम देवा चाहे तबे तो बैंक अब जाइत बा, सही सही बात बताइत है। लेकिन जात हो, कहत हो, ऐसे चूतिया बनाए हो भैया। ना, चूतिया ना बनाए, ई कुल बात ना सोचे के चाही। हाँ। हाँ। नहीं, व्यवहार ना खराब करो। और पैसा लिए हो तो शराफत से बात करे के चाही। ये हमें बात करो, पैसा से नहीं मिली। हम जे दाई आइत बताई दाई तो शराफत से तो बतुआइत है, लेकिन नहीं तो भाई, तू ही चूतिया बनाए घूमत हो। चूतिया नहीं बनाए है यार, बैंकों में एक दिन गए नेटवर्क नहीं रहा, एक दिन गए बंदी रहा। हाँ। ये कुल समस्या हो ही जात है। तो का कहे चाहत हो, देबो कि नहीं देबो? नहीं देब, काहे नहीं, पैसा काहे नहीं देब? तो कहिया देबो ओका? अरे भाई, देब पैसा, परेशान ना हो, जाई बैंकवा पे, निकल ये पैसा दे दियब। तो फिर जाई हम घरे? अरे जाओ, फिर जाओ तो फिर हम जाब बैंकवा पे निकाल ला के दे दियब, परेशान ना हो। तो ठीक है, तो हम एक हफ्ता टाइम दीत है, एक हफ्ता के बाद फिर आइत है भैया। ठीक, ठीक। हाँ, ठीक। जाओ, एक हफ्ता हम अपने तरफ से तुहें ही, नाहीं हम कबो नहीं, ठीक है, ठीक। हाँ। लाओ पैसवा बाऊ। पैसवा तो बाऊ गए रहन बैंकवा पे ना। हाँ। और निकाले रहन केसीसी वही कट गया। है ना, आज बोले के पहले नहीं बताओ, हम तोहरे बेविश्वासी में नहीं हो यार तू। अरे बाऊ, का करी हम? जब तू कहे होते हो कि हम केसीसी कर्जा लिए तो हम तोहार पर्चिए न लिए हुए। अरे तो बाऊ, क्यों बतावत है कि हम केसीसी लिए, हमार पर्ची ना लियो? हाँ, खाली बेईमानिये सीखा हो। बेईमानी नहीं करे बाऊ, पैसवा कट गए तो का करी? लेकिन ठीक है भावा, तू चूतिया बनाए दिहो ना, ई बात हम गांव भरे में कही के जाब। नाही बाऊ, केहू से ना कि गन्ना खड़ा रही, झुराई जाई, लगाए लिहो, ओकर रस पिया डारियो। लेकिन इनके पर्ची पर केहू गन्ना बेचे ना। नाही बाऊ, इमे ना कहो। नाही भैया, हम अजमाए लिए हैं। अजमाए लिए, इतना बड़ा बेईमान हम देखे नहीं रहा। तू पहले कहो तो हम केसीसी काढ़े ही, तो हम तोहरे पर्ची बेचे ना। हम जानत ना है, कटिए वहाँ नहीं, हम काहे को तुम्हें परेशान आज तू एक महीने से टार बट्टा, टार बट्टा किया हो, दौड़ाए काज अंत में कहा तो केसीसी काढ़े रहन। अरे तो बाऊ बताओ, का करी, बैंक वाला काट ली। अब जिंदगी में केहू तोहार पर्ची ले ही नाही कि बेच ले गन्ना। अच्छा ठीक है बाऊ, पैसा कुछ हो जाई तो हम तो थोड़ा थोड़ा कइके दे दियब। ठीक बा, देखब कब दे देबो। हाँ, दे दे बाऊ, थोड़ा थोड़ा। ठीक बा, ठीक, ठीक। ठीक।